अरे मोरे देना रे। का भैया चेतराम, का हाल? अरे ठीक है भैया चेतराम, का हाल है? हम तो ठीक है, बड़ी सोच में बैठे हो, का बात है? कोनो परेशानी? ना। फिर का? कोनो परेशानी, कोई बात नहीं है। नाही मार, मतलब, गानो कोनो ढंग के नहीं हो, इतना बैठे हो, मनीषा वनीषा तो बात का बा, का? कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन यार, अब ऐसा लगता ना जैसे बुढ़ापा आ रहा है यार। ए भाई, कोई लौटाए उटाए ना पाई, और बतलाए के तो बातचीत कइ लियो, वहीं से बचपन लौट सकत हो, बाकी बचपन की के लौटा भैया, है बताओ। बचपन की बातें बिल्कुल अलग रही यार। ए भैया, और हम सब ने ऊ बचपन जिए हैं ना, जो कहा जात है ना कि जौन ऊ 80 के दशक में, 90 के दशक में, हाँ, अरे एक से एक मास्टर, एक से एक पढ़ाई लिखाई। बताओ ना, एक बात बताओ। का? टायर सड़क पे दौड़ाए हम? डंडा लइके भाई साहब, जब तक उ नदी नाला में नहीं गिर जाता है, तब तक। कोई अमरूद तोड़ के खाए हम? अमरूद खाएन, लीची खाएन और साथे मारो खाएन, जो पकड़े गए। हाँ, बात तो सही है। अच्छा, ये बताओ, हाँ। ट्रक के पीछे से गन्ना खींचे हम? बहुत खींचे, ट्रक के पीछे, टाली से, पीछे से, लड़िया पहले एक डल्लप चला करत रहा, बहुत पाछे से। डल्लप से। और का? अरे, मतलब, कुल मुराही किए हो। ए भैया, गाँव में पैदा भए तो सब कुछ हो ही जात हो, ओमा करे के नहीं परत है। जा रहा है ट्रक, खींच लियो। चारा मशीन से चारा काटो कब? आजो काटा जाता है मेरे यहाँ। अच्छा, बाबा की लाठी खाए हो? बाबा खाएन, पापा खाएन, चाचा खाएन, और बताइए। अरे, मतलब, तबीयत पहले, अच्छा, बुजुर्ग लोग पहले बक्सत नाहीं रहे। मजबूत कर दिया था। अगर कोई पाँव न छुआ तो तुरंत कहिहैं, "ए, ऐसी आ।" हाँ। ये के लड़का है? छोटकन्नू के रहा ना, ऐसे आ। तोरे बाप तो का तमीज नहीं सिखाए, मारब गधा हो तुमने एक तमाचा लपड़ पाँव छू, हैं? सही बात है भाई। वो तो वहीं से वो खातिर खाए। वो खातिर दो चार परे हैं इधर उधर, हाँ। है ना? देखो, वो सब सिखावे के तरीका होत रहा, हम कला बड़े बुजुर्गन के। एक हमरे अंग्रेजी के टीचर रहे। का? उ आवे तो यार उनके साथ ही रहा कि थोड़ा सा पढ़ावे, हाँ। और ओके बाद तुरंते वही में से तीन चार ठो प्रश्न पूछ ले, हम लोगन के सर के ऊपर से निकल जाए। अरे, हमका अत्ते बड़े आइंस्टीन तो रहे नहीं। हमका पढ़े गए हैं। और का? अब उमे हमका ये लगे कि जैसे सारे किताब के आखिर में तीन सवाल रहत रहा, हाँ। वही जवाब दे के रहत रहा। सही बात है। तो उमा अब पूछे लगे बिच्चन में से, हाँ। तो समझ में ना आवे का करे। तो एक दिन मतलब लड़के भी दंगा काट दिन, एक दिन तो कहा थे, हाँ। अब देखो, जिसको अंग्रेजी पढ़नी है वो हमारे क्लास में बैठेगा, जिसको नहीं पढ़नी है, मैं इधर से आता हूँ, वो पीछे के गेट से निकल जाया करें। हैं? हाँ। अपना बाप करे, आज बिल्कुल टिटिहरी। अच्छा। अब मतलब उसको एक आध बार लड़के ऐसे हाथ पकड़ने, "मास्टर मारे हो ना, मास्टर मारे तो मास्टर ऐसे, तुमने मेरा हाथ पकड़ लिया, तुमने मेरा हाथ पकड़ लिया।" मैं तो, पता भैया, आपका बिल्कुल कांपने लगे, कांपने लगे। अक्सर ऐसा मतलब लड़के भी थोड़ा सा मतलब अब देखो, उजड्ड थे लड़के। नहीं, उजड्ड का रहत रहा, उ जानत रहा कि मारे जाबे करबे, तो पहले रोइ लियो, नहीं, तो हो सके दया आ जाए मास्टर साहब का। बदतमीजी नहीं करत रहे। हाँ। मैं ये रहत रहा कि हाथ वाथ रोक ले, जैसे छड़ी मारो तो हटाए ले। हटाए ले। तो कूदे लगे, कहे, "अरे मास्टर जी, चूक गा निशाना तुम्हारा।" "ऐ, ऐ, मास्टर, नहीं लगा पाए, नहीं लगा पाए।" अब मास्टर जी और खींचे। हाँ। ये सब नौटंकी देखो, ये होत रहा बचपने में ही, है ना? और आजकल तो कुछ भी होते ही नहीं है, ना मार पड़े, ना उतना पढ़ावा जाए, ना कुछ। उनके एक मूल मंत्र हम मान लिया रहा। वो कहें, देखो, एग्जाम में अगर अच्छे नंबर लाने हैं तो कम से कम सप्लीमेंट्री के 12 क्वेश्चन तो तुमको आने चाहिए। हाँ, सही बात। 12 पता नहीं क्या, 6, 12 नंबर तो उससे ज्यादा सप्लीमेंट्री से मिलते थे। हाँ। अब भैया, हम लोग भैया रट लिए। हालांकि हम उनकी क्लास देख करके तुरंत निकल जाते थे, देखते थे, अच्छा, ये छठे अच्छा, वो आगे से आए तो पाछे निकल ले। सब लोग निकलते थे, छठे हुए जो थे, हाँ। वो नियम से निकल जाते थे। तो पढ़ावत की क्या रहा है? क्योंकि उसके पहले जो मास्टर साहब थे, हाँ। वो बड़े बिल्कुल सॉफ्ट थे। हाँ, वो जब आते थे तो कहें, "वाह, there was a kingdom in the Seri. His name was Bodhisattva. हाय, हाय, हाय। He is a person penciler. He scratched a line with a needle in the bottom. हाँ, हाँ। His suspicion was right." Suspicion समझते हो? डाउट, डाउट यानी संदेह, यानी सस्पेक्ट है उसको। और सोने का वो कटोरा सोने का निकला, है ना? तो वो बिल्कुल एक ऐसा लगाए कि हम लोग सपना देखें, अरे दादा, ऐसा रहा, अरे ना, अरे दादा, ऐसा रहा, अरे मोरी दैया रे दैया, ऐसा रहा। हाँ, तो कटोरा सोने का रहा। हाँ। हम लोग दुनिया में खोए जी, तब आखिर में पूछे सवाल दुइ चार, तो पट्टे से जब अब वो आवे, तो तुम लोगों का सप्लीमेंट्री में से याद, अब भैया दुई लाइन पढ़ावे, Ravi's father has a friend called Amitabh Mukherjee and Amitabh Mukherjee was a Bengali, he lives in Calcutta. Who was Ravi's father? अब बताओ, who was Ravi's father? अब मतलब समझ नहीं आ गई सब प्रश्न। सही बात है भाई, समझाए नहीं, सीधा घर्राए निकल गए। और भाई, बत्ती बुद्धि नहीं रहा हमरे सबके, बत्ती की अंग्रेजी की एक एक शब्द समुल्ला पल्ले परि जाए, समुल्ली लाइन में एक आधा शब्द परि जाए, बड़ी बात रहे। एक मास्टर साहब रहे, गणित पढ़ावे आवे। हाँ। वो तो बिल्कुल 24 घंटा म्यूट। अच्छा। उनके साथ ही रहा कि वो आए कक्षा में, उनके कक्षा में आवे पहले न पहले चपरासी आवे, एक मग्गा में पानी और एक गिलास धइ दे। अच्छा, वो जत्ती देर जौने जौने क्लास में आना है, दुई मग्गा, तीन मग्गा पानी पिए। अच्छा। उनके पता नहीं का आदत रही, ये हम जाने नहीं पाए ना, कौन सा। अब बिल्कुल चुप रहा, जाए, हाँ। धीरे से लिखें, ए स्क्वायर लिखें, हाँ। फिर बी स्क्वायर लिखें, फिर सी लिख करके is equal to करके अपना आए, और फिर चारों तरफ लड़कों को देखें, लड़के साइलेंट, चॉक मारे किसी एक पर, विशेष पर, तो वो लड़का देखे क्या, तो अपना बुदबुदाई, x y square plus a, कुछ नहीं बोला। अच्छा, ठीक है, फिर अपना आगे समझा दें उसको, अच्छे से पढ़ा दें, सब ब्रीफ कर देने के बाद अब लड़कों से कहें, हाँ, ऐसे ऐसे करके ये सॉल्व हो जाएगा। हाँ भैया, चलो, ठीक है। हाँ। अब उसके बाद घूम रहे हैं धीरे से, फिर दुई मग्गा पानी पीने। अच्छा, वो जैसे एक्स स्क्वायर लिखें, तुरंत एक गिलास पानी लिए। अच्छा। फिर एक बी स्क्वायर लिखें, फिर आगे एक मग्गा पानी पिए, एक गिलास पानी पिए। अच्छा। मतलब बहुत पियक्कड़ टाइप के रहे। देखो, होत रहे, हमरे ही एक जने रहे मास्टर साहब, है ना? वो तो वो जानत का, उनके पहले का आवत रहे कक्षा में हियाँ? हाँ। तीन चार ठो डंडा, हाँ। शीशम के, हाँ। हैं, बकैना के, हाँ। जाहे के मिल जाए। और भाई साहब, डंडा देख के समझ में आ जात रहे कि मास्टर साहब के आज मूड कसा है। हाँ। और सुनो, कब्बो समूच डंडा वापिस नाहीं गवा, ई बात के हम प्रॉमिस करित है, है ना? और ना तो हमरी कक्षा कौनो लड़िका आजो ई बात से इनकार कर सकत है। भाई साहब, पढ़ावत कम रहे हैं, सूतत ज्यादा रहे हैं, लेकिन वह सुताई दोष काम आए, आज काम आवत, सोचित मार खाएं, लेकिन आज काम आएगा भाई, है ना? तो शिक्षक, हमार शिक्षक वाला है। तो मारे तो कहे के बाद जाए के अपने घरे अम्मा के बताए दियो कि इधर लाल करके आए हैं। अरे दादा। साफ साफ। ओहो। और का? तो अच्छा, वो का करें, जब फिर धीरे धीरे आवे, मुक्खा में से देखें, हाँ। चुप्पे चुप्पे झांका करें, फिर धीरे धीरे चले आवे एक लड़का के पास और पकड़ लेत रहे संदिग्ध का तुरंत। और ओके बाद बोले कुछ ना तब्बो, दे अर्राटा जौन एक तमाचा मारे, तो हाथ से तो ओके मुंह पर झापड़ परबे करे, फिर ओके मुंह जाए टकरावे टेबल में। हाँ, ओके बाद खड़बड़ाए जब गिरे तो कहे, "का हो रहा है?" अरे, बहुत कर अच्छा, यूं बताओ, कहाँ से हाई स्कूल के हो और तुमका स्कूल का नाम याद है? अरे, नाम तो बहुत अच्छे से याद है। बताओ। लेकिन अब का बताइए? हमका याद है। हाँ। रट्टा भैया, श्री राधा कृष्णा राम हजारी उच्चतर माध्यमिक विद्यालय, ग्राम पंचायत गाजीपुर, जिला बाराबंकी, उत्तर प्रदेश, भारत। आए? हाँ, कतना भारी रहा है भाई साहब, तीन लाइन लाग जाती रहा खाली लिखे में यहाँ स्कूल के नाम भी, कहाँ, कौन स्कूल के नाम का है हमारे। Intelligent boy. नाही, रटावा करा है, बताइत रहा, तीन चार डंडा आवत रहा है ना, वो तीन ही चार कक्षा में सब कुछ याद करा दिए, ये एक सांस में सब निकल जात रहा है, जर्र जर्र।